कहो झिनकनुआ क अम्मा, ए झिनकुआ क अम्मा, ई मोबाइलिया में लाग रहत है मटकी 24 घंटा। का वहमा देखत हइस रे? अरे का देखत ही का, इहे देखत ही जौन हमरे हियाँ खड़ा रहे, जौन है चुनौआ में, उहे देखत रहन मोबाइलिया पे, जौन है हमा चेक करत रहन, सर्च करत रहन कि देखी वह जीतिन कि ना जीतिन कि हारिन। अरे जा मटको, तोहरे लगे ले वही खबर ना आई, वह हार गइन, तोहरे हियाँ के लल्ली हार गइन जौन खड़ा रही। आहि रे दादा रे, या मोरे माई, तो गजब होइगा, केतना पैसा खर्चा किहे रहा लल्लिया, गजब हारि गवा। लेकिन भले हारि गवा, मरिकटवा बहुत उड़त रहा, तना दारू बाँटे रहा, तना दारू बाँटे रहा भगवती काटा, रेलम पेल दारू बटाई किहे रहा हा। आ सब वोटवा खरीदत रहा हा, पैसा बाँटी बाँटी, रुपया बाँटी बाँटी, कौनो उ एक्को अल्लिम छोड़िस ना। आखिरकार भगवती काटू हारिन गे, भले हारि गए वह। अच्छा चला, केहू हारा हुए, केहू जीता हुए, वसे मतलब ना है ना। दुई ठू मनई आवत हैं अपने हियाँ, और कुछ उनका पानी पत्ता के व्यवस्था जौन है कइ दिया, और तनी नीके सूखे बोलिउ, ठीक है ना, समझाए दिया तही। तोहरे जबानी के कोनो भरोसा रहत ना है, तू कब काव के कब बोल दिया। ठीक है, ठीक है, हम ठीक से बोलब, मनई खान रहब। कहो भैया बनवारी पांड़े, अरे आइ गए राजू हमरे सब। अरे भाई साहब आइ गया, आइ गया। अरे ठीक है, चला बैठत जा हो राजू, यहीं बैठत जा। नाही भैया, बैठब बैठब ना, बहुत टाइम ना है ना, और जानत हा नेताजी का औरो कहूँ जाए का है, ई तो बस जौन है तोहरे सब जिताए दियत गए, चक्कर में आवा है भाई आपन हाजिरी लगावे। चला भाई ठीक है, अहो भाग्य हमारे नेताजी हमारे द्वार पधारे। कहत ही मोटकी, जा गुड़ पानी वानी ले आओ, कुछ बिस्कुट उस्कुट धरे है, जौन है कुछ हुए घरे में जा लइके आओ, मीठा पानी कुछ इनका सबका भाई पानी पत्ता कराई। ठीक है, ठीक है, जात ही हम जल्दी से गोबर पानी लइके अउबे। अरे मोटकी, गोबर पानी ना, गुड़ पानी, गुड़ पानी या तो बिस्कुट पानी। ठीक है, ठीक। जाई भैया, हाली हाली गोबर भर ले आई और पानी देखी भैंसिया गोबर ओबर केहे है कि ना। कहो भैया निरहू, हमका लागत है बनवारी पांड़े के मेहररुआ का बकलुआ लया है राजू। हाँ, हाँ नेताजी, हमहू कुछ कुछ सुने रहन कि इनके मेहरारू कुछ पगलोटे टाइप के बाय, लेकिन काव बताई, हमका देखावे नाही करत कुछु। और अगर देखे हमें आवत होते, तब तो जान लिया हमहू देखी सुनिन सुना, हमहू जानत हई, आँखी आँखी से देखाइन नाय परत, तो का जानी भाई नेताजी हम। अब लेकिन काने से तो सुनते ही, देखा पानी लावे गए बा, काव लइके आवत है, दोनों जने समझावत तो रहे बहुत बनवारी उनका। और कहा भाई निरहू, सब बढ़िया है, ठीक ठाक चलता है काम धंधा? हाँ, हाँ भैया, काम धंधा तोरे सके आशीर्वाद से सब बढ़िया ही चलता है। और नेताजी का हाल यह, जीते के बाद बढ़िया खुशी मिली, गदगद भया कि ना? अरे राजू नहीं के, बनवारी पांड़े गजब के बात करता है राजू, खुशी न हुआ बे। आखिर जनता के ताई इतना करत धरत है तो जनते से तो हमें खुश हुए का है ना, जनता हमें खुश किहे है तो अब हम जनता के खुश करबे। हाँ, हाँ, वो तो हइये है नेताजी, लेकिन भुलाए ना जात जाया भाई बनवारी पांड़े का, ना भुलाया। और पूरी जौन है जनता का भाई इतना साथ सपोर्ट मिला है आप सबका, तो ख्याल रखत जइहे, ठीक है ना? अरे भैया बनवारी, या भौजी आई गई पछवा, लखा तो। का रे मोटकी, छूछे चली आइस, पनिया ना लाइस? अरे तो का करी, भैंसिया गोबरे नहीं केहे रही, कहाँ से पनिया लइके आई? गोबरा भैंसिया केहे हुआ तो गोबर पानी लाई। अरे मोटकी, गोबर पानी ना, गुड़ पानी, बिस्कुट पानी, मीठा पानी, जौने कुछ हुए लइके आओ रे। ते तो मरबी नकिया काट लिए थे साज नेता वता का के। ए भैया बनवारी पांड़े, जानता है, रहाई दिया, भौजी का हैरान न करा तो, हैरान न करा भौजी का। वाह देखा ता, साथी सब कहत है हैरान न करा, ये सब इतना हमें मोहात है भौजी का, तू हमें एक्को नहीं मोहात है। हाँ, हमरे कुकुर काटे है ना, तो ओकर वो चार डंडा मारत है, तोहरे सहूरे से तुमका बोली थे। अच्छा हे, हल्ला ना परा, कहत है जौन चश्मा लगाए बाटे, एका फरियात ना है का, कितना नीक लागत है काला काला चश्मा मा। नाही, वका फरियात है कम, वका कम फरियात है, लेकिन तुमका तो, तुमसे तरेन तरे है। काव करबू, वका देखाए तो न देखाए तो अपन अखिया देबू का, वसे बदलबू? नाही बदलब ना, ऐसे कहत ही। और जौन टकलहवा बाई है, आय नतवा का हो? हाँ, हाँ, यही नेता हुए, लेकिन टकलहवा ना कहा इनका, जानी, जाके पानी वानी लइके आवा जल्दी से। अच्छा ठीक है, जाई फिर अबकी पनिया लई नहीं आई है। हाँ, लेकिन गोबर पानी ना, गुड़ पानी, मीठा पानी, गट्टी पानी, बिस्कुट पानी, तुमका बहुत सहेज के पठवत है कि मने की ना आयु, नहीं जान लिया हम यही तो है भद्दरा उतारे लागब। अच्छा ठीक है, ठीक। का करे भैया, भौजी केतना हैरान करता है, जानता है भौजी परेशान, शरीरी से वैसे दुख ही है, का करे परेशान करत है राजू। अब भाई हमरे सब 2 मिनट में चला जा, बस ई तो मिले मिलावे आवा रहन। चला ठीक है, सब कुछ बढ़िया है, लेकिन बैठ जा भाई, तोरे सब बैठत नाही आज, ये लिए हमें बहुत दुख है। अच्छा ठीक है, तना कहत है तो चला बैठ जात है, हो तोहरो वाली होई जाए। हाँ, ई हुई ना बात, अबहीं दोनों जने बैठा बढ़िया जगह लेहा। का करी हो बनवारी पांड़े, इतनी देर से तू रटत अहा राजू नहीं के, हम कहेन लावा भाई तनिका चूतर टेकिन दी जौन है बैठिन जाई। हाँ, नहीं त नाराज होई जाबा। नाराज हुए वाली बतिया है राजू नहीं के, हैं, जितउबो केहा ना, 2 मिनट हमरे मोहारे बैठतो नहीं यहाँ। नाहीं भइया, नाराज ना हुआ भइया, भौजी खुश करे के नाहीं तो हमरे सब काम करत ही। ई का ले आयु तू अबकी? पनिया नाहीं मिलत है तुहैं, आए कि नलम पनिया चुकि गवा? अरे झिनकनुआ के बप्पा, नाराज ना हुआ, ई लइके आए है ना, ये टक्कल है, हम कहन इनके मुड़वा में टोपी लगाइ दी, इनके घाम वाम न लागे। हाँ, अबहीं के बढ़िया टोपी लाग गए। अब नेताजी के मूड़े में घाम वाम न लागे। बढ़िया है, कितना नीक लागत है नेताजी। अरे मटकाओ, मटकाओ, ई का कइ दिहू तू? अरे कुछु नाही कहन, हम तो नीक कहन, टोपी लगाए है। हमारा नेता कैसा हो, लोहे कराही जैसा हो, ऐसे ही लोहे जैसा मजबूत हो। लोहे के टोपी रहे तो उनके घाम न लागे, मने अक्को घाम न रहे। कपड़ा के टोपी ओपी लगइहैं तो वैसे घाम होइ जाए, हवा लागे उड़ि जाए, पानी बरसे भीज जाए। और लोहे कराही के टोपी रहे ना, तो ई बढ़िया खूब निक्के मजबूत रहे। ऐसे इनका नेताजी का आयरन मिले, कैल्शियम मिले, इनके विटामिन के कमी कउनो चीज के ना होए, इनके शरीर और बढ़िया बनत जाए, चुस्त तंदुरुस्त दुरुस्त। अरे भगवान, का करी, इस मेहरारू से हमार पाला पड़ गई, तो सरेआम बेइज्जती, नाक कटवाइ देती है, मटकी नाक कटवाइ देती है। हाँ राम, अब का करी हम? अरे भइया बनवारी, हैरान ना हुआ, हमरे सब जानत ही राजू, तहार मोटकी भौजी हमरे जवन है, मने बौदी हई, कम बुद्धि क हई, बकलोल हई, एहलिए तू परेशान ना हुआ। अरे नेताजी, भइया निरहू, तोहरे सबसे यह विनती है कि तोहरे सके पार्टी आया है, हमें कउनो जवन है साफ सुथरी, चुस्त तंदुरुस्त और नीक बुद्धि के मेहरारू से हमार बियाह कराइ देता, हमार ऐसे पाला छूटि जात। काव कहा भगवती काटू निमहुर गाड़ू, तुमका छिन्नी माई लूट के लइके चली जाए आए। तू वोट हमसे दवाया यही ताई कि तुहका मेहरारू मिल जाए। हम नीक नाही है, बकलोल बुद्धि खोई गए ना, हैया धरे तुहका। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर। वीडियो पसंद आने पर वीडियो को ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते और नातेदारी में जरूर से शेयर करिए। बाय बाय दोस्तों।